कइ दिहिनी। अब बताई तो दई तो, मुदा बताई दियाबे तो जौन है कि सासू अम्मा हमका हल्ला करिहैं। जौन है बिना फालतुए में हमहू मार खाई जाबे। तो बच्ची हम बतउबे तउबे ना, ई सब सरप्राइज है। ऐसा कौन सा सरप्राइज है कि जौन है हमका नहीं बताए रे बड़की जिज्जी? हैं, तुमका खाली बताए दीन बुढ़ंचा? हैं, हमहू तो पतोह है इन्हीं घर की। हम ना बनउबे खाना फाना? गर्मी में यहाँ पे बनावे बैठी सेवई, खीर, फरा, इतनी आइटम बनाए दीन गवा, बहुत आए। बनवाए लिया, बनवाए लिया, इमा तोहरिन पंचन का फायदा है, घाटा नहीं ना है। ए बड़कई जिज्जी, अगर दूनो नंदरानी अबहिनन से अउती हुए तो बताई दियो चुप्पे। अबहिनन से किसन न करे, अबहिनन से आके बैठी जाए। काहे कि हर त्योहार ते एक एक महीना आके पहिलेन से बैठी जाती, हमका कौनो भरोसा नहीं ना। नहीं तो हम पंचे बनउबे ना, सच्चाई बता को आए रहा। काल बुढ़ंचा मारी नहीं है, आज हम पंचन से तनी मेहनत कराए रही। बनिका की नहीं रे खाना दाना जौन जौन कहे ना। बुढ़ंचा, पहिले ही बताई दिया कि इतना सारा खाना बनवाए, हमसे सबन से मेहनत करवाए रहे सुबेरन से, आय, के आवे वाला है? अपन बिटिया टिटियन का बोलाए के बैठावे वाली हम? बिटिया टिटियन कहिया दिया खाता, तोहारी नंद आई थी, तमीज से बात करा करा हमारी चंपा चमेली बिटिया हुनसे, ठीक है? और दूसर बात ये है कि हम ना बतउबे, ई सब सरप्राइज है। जितना जितना कुली काम कहा गवा, कुली काम करो, तुमसे नहीं मतलब के आए रहा, के जाए रहा। हाँ, जैसा सरप्राइज दिया छोटकी मंझली हुनका कि जिंदगी भर याद ही रखिहैं। सासू अम्मा जनती, हमहू जानित, मुदा बताए दियाबे त सही बात, सब मजा किरकिरा होई जाई। जौन अचानक द्याखे मौज आई, बस सब जौन है कि अबहिनन से बतावे मौज ना आई। अब की सावन में साजनवा बोला घर कहिया अइबा ना। अब की सावन में साजनवा बोला घर कहिया अइबा ना। बोला घर कहिया अइबा ना, कि बोला घर कहिया अइबा ना। हरियर भइल खेत खलिहनवा, बोला घर कहिया अइबा ना। हरियर भइल खेत खलिहनवा, बोला घर कहिया अइबा ना। पुरवा पवन मोरा जियरा जारे, बोलिया सुनावै कोयलिया ना। पुरवा पवन मोरा जियरा जारे, बोलिया सुनावै कोयलिया ना। पुरवा पवन मोरा जियरा जारे, बोलिया सुनावै कोयलिया ना। हरी हरी धान खेत खलिहनवा, बोला घर कहिया अइहो ना। बोला घर कहिया अइहो ना, कि बोला घर कहिया अइहो ना। अब की सावन में साजनवा, बोला घर कहिया अइहो ना। अब की सावन में साजनवा, बोला घर कहिया अइहो ना। का बड़कई जिज्जी, एक तो यही सावन मइहाँ हमार पंचन का जियरा जरी जात है। सबके मनसवा आए, हमरिन पंचन के मनसवा नहीं आए, द्यासा से परद्यासा से। गुस्सा ही लागत, तुम और गौनई गाए रही हो। अब का करी, हाँ, सासू अम्मा बोलौती नहीं ना छोटकऊ मंझिलऊ हुनका, तो फिर का करा जाए? तो बड़कई जिज्जी, तुम तो और सबके मनसवा अपनी अपनी मेहरियन के साथे ये जौन है सावन में बरसात में घूमे जात है, सावन मनावत, झुलुआ झूलत है। आ हम पंचे अकेले अकेले जौन है कि सावन मनावे का परत है। हैजा पैठा इनके नौकरिन से छुट्टी नहीं मिलत है। हाय हाय रे मजबूरी, ये मौसम और ये दूरी। हाय हाय रे मजबूरी, ये मौसम और ये दूरी, मुझे पल पल यूं तड़पाए, तेरी दो टकिया की नौकरी रे, मेरा लाखों का सावन जाए। हाय हाय रे मजबूरी, ये मौसम और ये दूरी। अच्छा चलो जल्दी जल्दी बनाए लीन जा बहिनी होरी, जौन है कि हम तो कहन थोड़ा लाओ कजरी वजरी गाय दी, तोहार पंचन का थोड़ा मूड उड नीक होई जाए, ठंडा होई जाए दिमाग, तो तुम पंचे और दुखी होई गई। का करी बड़कई जिज्जी, दुखी वाली बात है। अब बताओ, एक तो तुम वही बीत की गौनई न गाय दिया सजनवा वाली, तो हमका पंचन का अपने अपने मनसवन के याद ही आवे लागी। माता किंचो काम करे के मने नहीं करत, लागत यही लग्गे कलुआ के बप्पा आए जाए दिए खिलाई। अब बतावा भला, आजकल के जमाने में यहाँ कौनी मेहरिया रहती बिना मनसवन के? बियाह होई जाती अम्मा हमारी, ई बुढ़ंचा के गुस्सा ही लागत है। वहाँ तो बड़कई जिज्जी तुम तो और गवनई गवतू है कि अब की सावन में सजनवा बोला घर कहिया अइहौ ना। आय, काल्हि नहीं अब संझा कहिया हम फोन करिएन पिंकी के बाप का तो कहित रहेन, ये देखे इतने दिन होई गई, 5-6 महीना तीन चले आओ देख लई। आ सावन महीनवा लाग गवा, तिनी के मन करत द्याखक साथे घूमे चला जाई, साथे झलुआ झूला जाई। लेकिन हमार पिंकी के बप्पा जनतू का कहत बड़की जिज्जी, कहत हमका छुट्टी नहीं नौकरी से। अरे आगी लागे जाई बित के नौकरी में यहाँ। अब की आइ जाई हमार कलुआ के बप्पा ना तो हम जाए न दियाबे। हाँ, हियाँ अपन खेती किसानी करवावे, आ जैसे बड़काऊ रहत जैसे उनका हम जाए न दियाबे, हियाँ अपन रहे। 8-8, 10-10 बीघा खेती कौनो जरूरत नहीं जाए कहीं, कह दियाबे हियाँ रहा साथे। हाँ, नहीं तो चले जात, 6-6 महीना का छुट्टी होई जात, नहीं कहूँ अकेले जाए का मन करे, नैहरे जात, नैहरे वाले मनई पूछे लागत मेहरिया की, "अरे पाहुन नहीं आए का?" का जवाब दई हरदम हरदम। अब की आए जाई तो हम जाए न देब, चाहे जौन होई जाए बड़की जिज्जी, चाहे हमका बुढ़ंचा से हमका चाहे जतनी लड़ाई करे के पड़े, लेकिन अब की हम जाए न देब अपने कलुआ के बाप का। बड़ी याद आवत है, लेकिन का करी हम पंचे अकेले। अब देख लिए बड़की जिज्जी, कहे तो ना चाहिए, मुदा कहित है। अब बड़कऊ तोहरे साथे रहत हरदम, केतना नीक लागत, बोलतू बतलातू है। आ हम पंचे, अब बताओ, दिन भर काम करी, शाम का फिर अपन जौन है, न कहू बोले वाला, न कहू हाल चाल पूछे वाला, आय, अपन मनसवा अपन नहीं आए। अब की आए जाए खाली बस, अब की हम जाए ना दे, अब हिये रहा, हिये करे खाए खेती किसानी में। अच्छा चलो ठीक है, अब का पता जल्दी नहीं आए जाए छोटकऊ मंझिलऊ होरी, काहे टेंशन लेतू तुम पंचे आए? अब कहे हो तो का पता मलिकवा छुट्टी दे दिया आए जाए। का कही हमका बतावे का सासू अम्मा मिनहा करी नहीं, बताए दई तो खुशम खुश होई जाए दून्हा की दून्हा। मुदा ठीक है, जतने जौन है परेशान होइहैं वतने अचानक देख के ना छोटकऊ ना मंझिलऊ ना उनका अपने अपने मनसवन का खुश होई जइहैं। तो ज्यादा ही चेहरे का एक्सप्रेशन नीक लागी देखे में। एक तो यह हैजा गाड़ी जौन ट्रेन होत है, ई नहीं कि जौने दिन हमरे पंचन के मनसवन का जाए क होए पंचर होई जाए। ई पो पो करते चलते रहा, चलते रहा, तब्बे तो मनई जल्दी जल्दी दिल्ली बम्बई निखरी जात ही। सही कहे रे छोटकी, सब धर गलती ई जौन है रेल का ट्रेन का रहत है। ई ना हुए तो मनई दिल्ली बम्बई कैसे चले जाए जल्दी जल्दी। आ हवाई जहाज जब चली तो वही का टिकट तो महंगा है। रेलिया बैरन, रेलिया बैरन पिया का लिहे जाए रे, रेलिया बैरन। रेलिया बैरन पिया का लिहे जाए रे, रेलिया बैरन। जौने टिकसवा से पिया मोरा जाए, जौने टिकसवा से पिया मोरा जाए, पनिया बरसे टिकट गली जाए रे, रेलिया बैरन। रेलिया बैरन पिया का लिहे जाए रे, रेलिया बैरन। जौने सहरवा का पिया मोरा जइहैं, जौने सहरवा का पिया मोरा जइहैं, अगिया लागे सहर उजरी जाए रे, रेलिया बैरन। रेलिया बैरन पिया का लिहे जाए रे, रेलिया बैरन। बेचारी अपने अपने मनसवन का याद करके इतना परेशान होई रही हैं। हमसे देखा नहीं देखी जात दुन्हन के दुख दर्द। अने सुंदरा बच्ची, हम सोचा देखा, अब सावन आना है, अब अतने अतने दिन जौन है कि हमरे न घर मा ये कहे कि बेटवा हमारा कहा मानत, बाकी तोहार पंचन के बेटवा तो मनते नहीं, तोहार पंचन के बतिया पतोहियन का लई लीन लइके उड़ी रहे। अब हम सोचन कि देखा इतना कहा मानत ही हमार पतोहिया, हमार कहा मनती तो लाओ आज अपनी पतोहियन का खुश करी दई। अब का करी बहिनी, हमार बेटवा हमार कहा नहीं मानत ही, लेकिन हम तब खुश यही बात से हन कि चलो तोहार बेटवा तोहार कहा तो मानत ही। बस आज आए रहे तोहार पतोहिया देख के एकदम खुश होई जइहैं। वह तो हम कहा कि जौन है कि बुलाए ले चुप्पे से, अब बेटवना से कहि दीना है कि बताए ना छोटकी मंझली हुन से, दुन्हन से कहि दीना है कि छोटकी मंझली हुन से ना बताए, आ चुप्पे से आओ टिकस कटाई के। अब बड़की पतोहिया का पता है कि नहीं ई बात? वही का तो सब पता, बनवाए दिन पूड़ी बनवान, खीर बनवान, कचौड़ी, पकौड़ी, गोझिया, आ जौन जौन अपन हमरे दुनो बेटवन का प्रसंग है, सब बनवाए दीना है। अब मारी छोटकी मंझली जाने सुंदरा, मारी गुस्सात रही कि काहे बनवाए रही, इतना मेहनत कराए रही, कहूँ इनकी बिटिया ना आवे। मुदा हम थोड़ा कर्री धरेन त फिर चुपाए रही, शांति रही। तुम्हारी न पतोहिया बहिनी तुम्हारे कहे मा है। अम्मा पाँव छुई। अरे लिया हमार बेटवा आई गवा। काकी पाँव छुई। खुश रहा बेटवा। कहाँ गवा मंझिलौना? आवत है भैया पाछे हैं। चला सुंदरा बहिनी एक खटिया खसकाई लीन जा पहिले। अम्मा पाँव छुई, काकी पाँव छुई। खुश रहा भैया, बने रहा, नीके रहा। आ बेटवा, खटिया बैठा है। और बेटवा ट्रेन टेम से पहुँची गए ना? बेटवा कौनो तकलीफ तो नहीं बे पहुँचे में? नाहीं अम्मा, कौनो तकलीफ नहीं भय। का जानी कलवा का महतारी कहीं निकरी नाश्ता पानी लइके, का जानी हमारी अम्मा बताइस कि नहीं बताइस, हमहू का मिनहा कर दिस बतावे का। एक नजर देख लेइत, अब 5-6 महीना होइ गई, अब जौन है कि रहाइस नहीं वहाँ, जल्दी से मिली जैसे कलवा का महतारी से। का जानी हमारी पिंकिया का महतारी का जानी का करत है, बड़की भौजी नहीं निकरी एक्को दाईं। नमस्ते छोटकऊ मंझिलाऊ। अरे चटकीला भौजी, नमस्ते। बड़की, कहि दे छोटकी मंझिली कहिया अपन पानी पत्ता लै आवै। आइत है सासू अम्मा, आइत है। अरे भैया, बम्बई से आए ती, रेवड़ी वेवड़ी न खवाई है अपनी चटकीला भौजी का? इनका पहिले खवाई दे, हमारी पंचन के मेहरियन से मुलाकात ही नहीं भय बाय। खवउबे भौजी, खवउबे, बहिने चले आन ती, हाथ गोड़ धोए लई, सौताए लई तो खवाई। चलो अच्छा भैया, सौताए लिहे तो फिर दीहा। अब यही ठई गड़ी बैठी रही चटकिलिया। का है भैया, ई बेगन में भरी भरी लाया आया है? कौन सोना चांदी लाया दिल्ली बम्बई से? हाँ भौजी, सोना चांदी तो हुआँ कमाई जाता है, रुपया को कमाई जात है। ई तब जैसे पिंकियो का बाप आए बैठे, ई तब जैसे कलुआ का बाप आए बैठे। भैया छोटकऊ मंझिलाऊ, छोटकऊ मंझिलाऊ। पैर छुई भौजी। खुश रहा, बने रहा, नीके रहा। लिया, तुम्हरी पंचन की मेहरिया बढ़िया बढ़िया नाश्ता पानी खाना बनाइन तुम्हरी पंचन की पसंद वाला। देखे सासू अम्मा, देखे कहीं भी सब जने शरमाए रहे, छोटका मंझिला शरमाए रहे, आ छोटका मंझिलउआ शरमाए रहे एक दूसरे के सरप्राइज देख देख के। भाई जा बड़की जीजी, तुमका तो सब कुछ पता ही रहा है कि छोटका मंझिलउआ आवत है, फिर भी बतायो नहीं एक्को बार। यही खातिर तो इनकी मनपसंद का सब खाना बनवायो। अब बताए दे तो सरप्राइज का मजा ना किरकिरा होई जात है। हमारी कलुआ का महतारी देखा कैसे शरमाए रही इतने दिन बाद देख के। पिंकीवा का महतारी ऐसे शरमाए रही जैसे बहिन नई नई शादी भई है। अब इतने दिन बाद मिलेन है तो शरमाई है ये। अच्छा बड़की जीजी, तनिक बताए देते, तनी मेकअप सेकअप कर लेइत का तुमहू, सब पता रहा तब नहीं बताया। का तुम पंचन नई नवेली दुल्हन की तरह शरमाए रही हो? अब जइहा अपने अपने मनसवन का खवाओ पियाओ, आए इनके कपड़ा लत्ता छांटो, नहाओ धोवाओ, आराम करा जाए, जाओ। त पतोहिया, कैसा लाग हमार सरप्राइज? ए सासू अम्मा, माफ कर दिया जौन थोड़ा कहा सुनी होई गई, लेकिन आज का सरप्राइज देख के समझो जिंदगी भर याद रही। इतना बढ़िया सरप्राइज दिया, हमका यकीन ही नहीं हुआ सासू अम्मा कि जौन है कि हमरे मनसवा आए गए सावन मा। हाँ सासू अम्मा, हमहू का यकीन नहीं हुआ कि हमार सासू अम्मा जौन है कि बुलाए दिहिन हमें पिंकी के बाप का। हम जानित रहन तुम पंचे खुश होई हो, तब भाई तब कई रोज से फोनन पर बात करत तुम पंचन का सुनित कि आइ जाओ, आइ जाओ घरे, तब इन्हें दोनों बेटवन का छुट्टी करवाए ना बुलाए लीना है। अब मनावत जा सावन अच्छे से। अरे भैया, रेवड़ी ओड़ी दई दिया, चटकीला भौजी का ख्याल कइ लिया, तई बैठी हैं। अब आज हमारी पंचन के मनसवा यही ठई बैठी, नहीं त बहिन इनका हम चटकिलिया का कूटी दई था। का जानी कहाँ चटकिलिया आई जात है बीच में कबाब में हड्डी बनाई। हमारी पंचन के मनसवा जहिया आई है, तुरंत आई कि चपक हिला के। हम पंचन का मौका ही ना दिया था बुआले बतलाई का। अरे ओ छोटका मंझिला भैया, अरे लाए वो मिठाई सिठाई दे दिया अपनी चटकीला भौजी का। हाँ, हाँ, काहे नहीं भौजी, मिठाई सिठाई द्याबै, लायन है एक एक पाकिट रेवड़ी, सब जने लइ लिहा, अपन टोला मोहल्ला में बाँटि दिहा अम्मा, लायन काहे नहीं ना। का भैया, हरदई हरदई रेवड़ी न खवाए दिया, त कौनो स्पेशल मिठाई लावा कर अपने चटकीला भौजी की तई। हैं, जदई आवत है, जदई इतना सेवा पानी करी तुहार पंचन के। अब सावन में आए गए, अपनी भौजी कहिया मिठाई नहीं लाए नीक नीक। भौजी लिया नाश्ता कइ लिया तौ धी। ई नाश्ता त हम रोजे करी थे, नहीं त अब भौजी आइन तुम्हारी त इतना हक त बनता है कि इतनी मिठाई सिठाई मांग सकी। बड़की जीजी, हमार एका चटकिलिया कूटे का मन करत है। रह दे, कुछ बोले जरूरत नहीं, ठीक है। अरे अबहिन छोटकौना मंझिलौला होरिया आए हैं, इनके सेवा पानी करत जाओ, हैं। का हुआँ कूटे काड़े के लगाए हो, जाओ। अरे त बड़कई जीजी, या छोड़े तब ना, दांत फाड़े बतलाए रही, हैं? जहिया से जइहैं सब जनी उठ के, तबहिन त हम पंचे अपने अपने मनसवन का लइ लइ जाबे, अपन नहवाउब धोवाउब, खाना खवाउब पियाउब, आराम करब, हैं? थोड़ा बोलब बतलाब। चली जइहैं, चली जइहैं, हाल चाल पूछे आई। अच्छा चटकीला बच्ची, ओ चटकीला बच्ची, अरे लइ लिहा रेवड़ी उड़ी, अबे तुम्हरे घर में हम पहुँचाए द्याबे आए। अरे इतने दिन बाद ही आए, छोटका मंझिला उतनी का थके मांजे हैं, आराम आराम करे दियो। हाँ, हाँ, कौनो बात नहीं ना, मोटका तुम ना पहुँचाया, छोटका मंझिला खुदे लइके हमरे घरे आए जइहैं, का नहीं छोटका मंझिला? आ जा भैया, नीक नीक बढ़िया आइटम साइटम बनाए दे, अब खाए लिए अपने भौजी के हाथे का। हाँ, हाँ भौजी, अउबै जरूर संझा ले। चला चली था भैया। काकी, जौन है कि मिठाई उठाई संझा के पहुँचाए दी जाई। अब काकी इन्हन पंचन का अपन आराम करे के, फिर काकी आई संझा ताई आवत जायो। बुरा न माने सुन दादा, ठीक है, मैं पतोहिया ठीक है तो कही से। नहीं, नहीं, बनवारी के महतारी में बुरा माने वाली कौन बात है भाई, इतने दिन बाद ही आए हैं, आए अपन सबका बोले बतलाए के मौका मिले के चाहिए। चली था, अच्छा। जा दोनों जने अपन नहा धो, आराम फरमाओ, जाओ। जा मंझिला, जा छोटका, जा तू पंचे अपना खाना पीना अपन खवावे पियावे छोटका मंझिला होरी। आज सबेरे से खाना बनावत बनावत दुनो जनी खूब परेशान रही हैं, रोवे लागी गावत गावत। मुला का करी, हमहू मजबूर रहन, सासू अम्मा मिनहा करिन नाहीं बतावइ का। छोटकऊ मंझिलऊ भइया। तिनिक बतलाए जाते रहे कि तौधी टपक परी का जनी कहाँ से, कहियो हमरे घरे न आवे न जाए। का जनी मनई देख लियात कि केहू घरे दिल्ली बम्बई कऊ आवत, मनई पिछुआए लियात लड्डू बतासन की ताई। अरे हम कहा देखी छोटकऊ मंझिलऊ भइया हैं, बहुत दिन बाद ही मुलाकात कई आई जाए। जैसे मनई मिठाई सिठाई खाए का नहीं पावत, तौन दौरा चला आवत है, मुलाकात त जाए भाड़ मा। असलियत बात त मनइन का चाही रेवड़ी। ए बड़की जिज्जी, यही ठे डेलवा में खोल दिया सब रेवड़ी, आ यही ठे तुम प्रसाद की तरह जे जे आवे जे जे बांटत जा बहिनी। आ हम पंचे अपने अपने मनसवन का लइके चली, खाना खवाई पियाई जाए। रहि जा बस, जान वाली का हुआँ बैठिन रही हैं। हाँ भौजी, हम कहा कि ला अपन जौन है, इतना दिन होइ गई है, 5-6 महीना बीतिन गई रहे, त अम्मा कहिन चले आओ घरे। ठीक है कहे भइया, हम कहा लाओ तिनिक रेवड़ी बतासा ले आई जाए भाई बम्बई की। हाँ, हाँ भौजी, काहे नहीं, रेवड़ी बतासा सब मिली है, लाए नहीं, सूटकेस में भरे है ना। देखे ना बड़की जिज्जी, हम कहा ना कि असलियत बात रेवड़िन बतासन का है। तू का है ना बुलाकन की महतारी, अब रेवड़ी ओड़ी बांटब तिनिक, हम कहा ई पंचे आए हैं देवर बबुआ होरी, अपन नहाए धो लिए, रेट वेट कर लिए थोड़ा, दीन जाई रेवड़ी बतासा, बस सूटकेस खोला जाई तब। अरे मोटका बहिनी, हमका कौन जल्दी, बैठ जाबे, खाए पिए दियो, खाना वाना खाए लिए त दिए रेवड़ी बतासा त जाई घरे। ई तब चपकिन लागी। देख नहीं लेतू बड़की जिज्जी, इनके पास इतना टेम टेम है। अबहिन कौनो काम धंधा के बुलाओ कि चलो ती हमार चौर पछरवा लिए कि गेहूं पछरवा लिए, तो फिर टोला मोहल्ला वालन का कहो कहिया हई झगड़े निन कहिया नहीं टेम रहा था। मनसवा का हमें देख लिया है, इतने हैंडसम हीरो मनसवन कहिया, तो आए के अपन जौन है चपके लगी हैं। बुलाकन की महतारी, अबे चलो घरे, अबे हम खुदे सबके घरे लइके अउबे रेवड़ी बतासा। अच्छा, चलो, अच्छा, ठीक है, फिर लइ ले आए। हमार लड़िकवा का है ना, इंतजार करत, बताए आन है कि जाई जा बनवारी भइया के घरे रेवड़ी बतासा लिए। देख लिहा बड़की जिज्जी, हैं? मनई अतरिज के लीला करत ही। अरे मनई देसा परदेसा केहू आवे, अन्ना लावे मनई तब। बतावा भला, पिछुआवत मनई चलावत जैसन देख लिया, त ई खातिर न ढेरे में आवे के चाही। चली था जा मोटका हमरे दुआरे रेवड़ी बतासा लइके। जैन मनई आवत जैन चपक लागत है। जा तुम पंचे नहा धोआ जा, खाओ पियो जा, जा आराम करो जाए। चला पिंकी के बाप, खाना वाना खाई लिए चले। आज बहुत दिन बाद मौका आवा है अपने कलुआ के बप्पा के साथे खाना खाए का। आहा, हमरी दुनो पतोहिया कितना खुश हैं आज। Thank you सासू अम्मा, इतना बढ़िया सरप्राइज दिए छोटकी मंझली का। अरे छोटकाऊ मंझलाऊ यार, एक दाईं फोनो करके नहीं बताया कि हम आवे वाले हैं ना, नहीं स्टेशन पर से ले आई त जाए। ई कहाँ से आइगा हरीसवा? ई त वो चपकी लागत है, बैठ जात त फिर ये उठता ही नहीं ना। आ यार हरीश, आ यार, बहुत दिन बाद ही मुलाकात ही भाई, आ पकौड़ी खावा जाए। कौनी तना दो तीन जनी निपटी तब ये हुआ के बैठी गवा है। अरे यार दोस्त, बताए हो तो यार, हैं? ला स्टेशन पर से जाए के तुमका, हैं? आ नहीं लाई कैसे आया फिर? हरीश यार, टेंशन लिए कौनो जरूरत नहीं रही, वो का है ना कि ऑटो बुक कर ली ना रहा है। अच्छे, अच्छे, अरे अपने पास बुलेट है यार, ले आए धड़ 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 बुलेट में बैठाई के। अच्छा ये हरीश, सुनता ऐसी हमार बात? का यार काकी, बतलाए नहीं देते, तने दिन बाद हमार यार दोस्त मिले हैं, बतलाए तो दिए थी नी। अरे बतला लिए भैया, आए, वो अपन लड़िकन बच्चन से बोल बतला लिए, आराम आराम कर लिए, खाना पीना खाए लिए, कपड़ा लपड़ा चेंज कर लिए, आए, अब आराम नहीं करी, नहाए धोए नहीं, ना के बैठी गए, अब तुम्हार रोजे काम शाम सुबेरे, शाम सुबेरे गड़िया करे रही हो। आ जा यहाँ से, बाद में यहाँ बतलाए बा, जाओ। का कहती यार तुम्हार महतारी? अब बुरा न माने यार, अब जनते हब, आन है यार, घर मा थोड़ा बोल बतलाए ले, फिर मिला जाई बाहर फिर। चलो यार, चली, हम तो चले आन हमारे सौखन खाई। चलो अंकल लोग बप्पा, नहीं फिर कब आई जाई। जा रे भैया, जा आराम कर, जा कपड़ा लत्ता धोई दिए अपना, रात भर एक सफर रहा, नहाए धोए लिया जा, जा। जा भैया, छोटका मंझला नहीं फिर कब आके बैठी जाए, जा भीतरे। तेरे चेहरे से नजर नहीं हटती, नजारे हम क्या देखें। बहुत दिन बाद अपनी पिंकिया के महतारी के देखा। हमारे पिंकिया के महतारी लड़िका बच्चा वाली होई गई, लेकिन एकदम स्मार्ट रहा था। सुना है छोटकउना मंझिलउना आए हैं। इन्हीं के कमी रहि गए रहा अब। काकी, पाए लागी। खुश रहा बेटवा, बने रहा, नीके रहा। देख रे मंझली, कहीं छुट्टी मिली हमरे मनसवन कइहाँ, तो कहीं इनसे पंचन से निकी तर से बतलावा जाई, समझे में नहीं आवत है। वह तो कही छोटकी, केहू न केहू आए के बैठ जाता, हमारी मनसवा है कि उठे के नावे नहीं ले आती, केहू आ जाता। का है काकी, तबीयत गड़बड़ है का? अरे बच्चा, बूढ़ बुढ़ापा का शरीर है का, हुआँ दिन पर दिन बुढ़ावे तो करब, जवानी थ्वारे हुआँ बा। हम कहा छोटकउना मंझिलउना के देखा तो चली आवा, दुआरे बैठी रहना, आवत रहे तुम पंचे तो। हम कहा लाव रेवड़ी ओड़ी ले आई जाए अपन जौन है। जहिन का देखा, जहिन पहुँचा था हमरे दुआरे भंडारा जैसे बाटा था रेवड़िन का। बराइन की महतारी, अबे रेवड़ी ओड़ी दीन जाई, सबका दीन जाई, टोला मोहल्ला में बांटा जाई ती, लड़िकवन का आराम कइ लिए दियो सब जने। बनवारी के महतारी आराम करे, लड़िका ही हम कहाँ पकारे हन, हम कहन ला तिनी के बैठ के टाइम पास कर लई, हाल चाल लई ले, 5-6 महीना बाद मिले हैं। अबे लड़िका बच्चन से नहीं बतलानी अपने, ई टेम पास करे टोला मोहल्ला वाले पहिले आइ जात। कौनी तना डंडा से टेके टेके आन है का, हियाँ रोज केउ बैठे रही तुम्हरे दुआरे। देखा तो चली आवा भैया, हम कहा लाओ घंटा खाड़ बतलाए आई जाए छोटकौना मझिलौना हुनसे। अब नान्हे से खेलायन कुदायन, मया लागत है। देखे मझिली, ई काकी कहती है ने घंटा खाड़ बतलाए आई जाए। ओहै तो। चलो बैठ जावा जाए, इनके कथा सुना जाए घंटा खाड़। अब इनका तो जौन है सासू अम्मा कुछ ना कहिहैं। देखे भैया बाबू बहिनी लोग, यही तना होत गाँव गौतरी मइहाँ। अगर मनई देख लिए कि केहू देसा परदेसा से आवा है, तो मनई बैठ जात, फिर न सोचे कि लड़िका बच्चन का बोल बतलाए ली, मनई इतने दिन बाद ही आवा है। हैं? बाद ही मइहाँ मनई मिल सकत, लेकिन तुरंत आए के फाटी परी है सब। अब देख लिए मौका अबे तक का मिला नहीं छोटकी मंझली हुनका ठीक से मिले का। बाकी आप लोगन का वीडियो कैसी लगी जरूर कमेंट करके बतावत जाए। और जौन काल वाली वीडियो में भैया बहिनी होरे बहुत प्यारे प्यारे कमेंट करिन है, उनके नाम ले लीन जाए। सबसे प्यारा और सबसे अच्छा कमेंट रहा है गरिमा तिवारी बहिनी का, लिखिन है कि आपकी वीडियो बहुत अच्छी रहती है दिव्या आरवीएल, इसी तरह की वीडियो अपलोड करने के लिए आपका दिल से धन्यवाद। आप ऐसे ही तरक्की करते रहिए और मैं आपके चैनल को फुल सपोर्ट करती रहूँगी। और इन्होंने ये भी लिखा था कि हाँ, अपने गाँव में सब लोग को बताया है, सब लोग देखते हैं आपकी वीडियो। सबसे पहले बहुत बहुत दिल से धन्यवाद गरिमा तिवारी बहिनी, आपका कमेंट बहुत प्यारा लगा रहा है, इसलिए हम पिन कर दिया रहा, बहुत अच्छा कमेंट रहा है, बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है गीता शर्मा बहिनी का, लिखिन है कि बहुत अच्छे वीडियो बड़की जीजी, आपको फुल सपोर्ट है मोटका जीजी, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी। अगला कमेंट है मानवी गुप्ता बहिनी का, लिखिन है very very nice video, heart वाली इमोजी दीन है, तो बहुत बहुत दिल से धन्यवाद मानवी गुप्ता बहिनी। अगला कमेंट है अंगूरी पाल भैया का, लिखिन है कि बहुत बहुत अच्छा वीडियो मोटका जीजी, हार्ट वाली इमोजी दीन है, बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया आपका। अगला कमेंट है रानी यादव बहिनी का, हार्ट वाली इमोजी दीन है, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है गौरव कुमार भैया का, लिखिन है पार्ट 2। पार्ट 2 एमा कौनो स्टोरी वैसी नहीं रही भैया, बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है रश्मि श्रीवास्तव बहिनी का, लिखिन है बहुत अच्छा वीडियो है, हार्ट वाली इमोजी दीन है बहिनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है मीनू देवी बहिनी का, लिखिन है सुपर से भी ऊपर वीडियो बनाया है, सामाजिक देखकर मन खुश हो जाता है, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है गौरव कुमार भैया का, लिखिन है वेरी नाइस, हार्ट वाली इमोजी दीन है, बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया आपका। अगला कमेंट है विभा वर्मा बहिनी का, लिखिन है बहुत सुंदर, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका बहिनी। अगला कमेंट है स्नेहा वर्मा बहिनी का, लिखिन है बहुत मस्त वीडियो बनाते हैं आप लोग मोटका भौजी, बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया आपका। अगला कमेंट है रोशनी गौतम बहिनी का, लिखिन है बहुत अच्छे वीडियो, मजा आ गया, पर आप डेली वीडियो डाला कीजिए मोटका जीजी, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी। कोशिश तो करा जात हरदम, लेकिन कभी कभी कोई ना कोई इशू पड़ जात बहिनी, तो नहीं आ पावत, दिल से माफी चाहित वही के लिए, बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है मोना तिवारी बहिनी का, लिखिन है बहुत अच्छा वीडियो बनाती हैं जीजी आप, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है आस्था पटेल बहिनी का, लिखिन है मस्त वीडियो है जीजी, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है विष्णु पुरिया के नाम से आईडी, लिखिन है कि वेरी नाइस वीडियो जीजी, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है ऐना कश्यप बहिनी का, लिखिन है देवरानी जेठानी का प्यार देखकर अच्छा लगा, पर ऐसे रियल में होता नहीं है मोटका जीजी। सही कहे बहिनी, रियल में बहुत कमे होत है, बहुत सौ में दुए को लोग मिलत हैं। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है छोटू श्री भैया का, लिखिन है बहुत अच्छा वीडियो, वेरी नाइस दीदी, बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया आपका। अगला कमेंट है संजू पांडे बहिनी का, लिखिन है नाइस वीडियो जीजी, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है रानी खान बहिनी का, लिखिन है मोटका जीजी इतना सीधापन ठीक नहीं है, आपकी देवरानी सीधी बोलती आपको, लखनऊ से लव you मोटका जीजी, बहुत बहुत दिल से धन्यवाद रानी खान बहिनी आपका। अगला कमेंट है कौशल्या बहिनी का, लिखिन है मैं बहुत अच्छा वीडियो बनाते कैसे, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है शिल्पी राजन बहिनी का, हार्ट वाली इमोजी दीन है, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है शशि श्रीवास्तव बहिनी का, लिखिन है बहुत अच्छा वीडियो है जीजी, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है रौनक मौर्य भैया का, लिखिन है मस्त वीडियो दीदी जी, मजा आ गया, बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया आपका। अगला कमेंट है शिव कुमार भैया का, लिखिन है कि बहुत अच्छा वीडियो है दीदी, बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया आपका। अगला कमेंट है निशा बहिनी का, हार्ट वाली इमोजी दीन है, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है वकील भैया के नाम से आईडी है, लिखिन है सच में बहुत लड़ती हैं छोटका मंझिला, मजा आ जाता है। और जीजी वेरी नाइस वीडियो जीजी, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है विशाल वर्मा, मनीषा वर्मा, अयोध्या से है पूरी फैमिली का, बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है किरण सिंह बहिनी का, लिखिन है आप ऐसे ही वीडियो बनाया करो, बहुत आगे जाओगी और खुद तरक्की करोगी। आप ऐसे ही वीडियो बनाया करो, हम लोग आपका सपोर्ट करते रहेंगे। किरण सिंह, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी, बहुत प्यारा कमेंट आप लिखे, बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है पानी शहर के नाम से आईडी है, लिखिन है, बड़की जीजी मेरी दिल से दुआ है कि आपका सीरियल हर घर में देखा जाए, क्योंकि आपके सीरियल में सभी चीज़ें का संगम बड़ी ही खूबसूरती से किया जाता है। अफरोज बेगम, फतेहपुर, यूपी से। बहुत प्यारा कमेंट है बहनी आपका, बहुत दिल छू गया आपका कमेंट, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहनी आपका। और जौन है कि बेगम फतेहपुर, अफरोज बेगम फतेहपुर से, अच्छा अफरोज बहनी, बहुत बहुत दिल से बहुत प्यारा कमेंट लगा, एकदम दिल छू गया बहनी आपका कमेंट पढ़ के। यही इतना प्यारे प्यारे कमेंट सब लोग करें तो एकदम मन खुश होइ जात बहनी। जौन वीडियो मा इतनी मेहनत करी जात है, समझो हमार पंचन के मेहनत सफल होइ जात है। बहुत बहुत दिल से धन्यवाद अफरोज बहनी आपका। अगला कमेंट है रश्मि श्रीवास्तव बहनी का, लिखिन है, सुपर डुपर वीडियो जीजी, बहुत मजा आ गया वीडियो देखकर। मंझिला और छोटका की जुबान कैंची की तरह तेज है। सही कहे बहनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहनी आपका, बहुत मन खुश होइगा, इतना प्यारा कमेंट है, एकदम सही बात कहे हो। छोटका और मंझिला के जबान बहुत तेज है, कैंची से भी ज्यादा तेज है। हाँ, धार लगवावे की जरूरत ही नहीं कैंची के, इतनी तेज है इनका जबान। कपड़ा काटा तो कैंची से नहीं, इनके जबान से कटि जाई बहनी, एकदम सही बात कहे हो। अगला कमेंट है इलाइट फायर स्क्वाड के नाम से आईडी, लिखिन है, आपका वीडियो बहुत अच्छा लगता है। बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया आपका। अगला कमेंट है संगीता गुप्ता बहनी का, हंसे वाली इमोजी दीन है, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहनी आपका। अगला कमेंट है मोहित ब्लॉग के नाम से आईडी, लिखिन है, आपकी वीडियो मेरी मम्मी को बहुत अच्छी लगती है। अच्छा भैया, बहुत बहुत दिल से धन्यवाद मम्मी जी आपका। अगला कमेंट है अपर्णा बहनी वाजपेयी का, लिखिन है कि उधर रोज रोज बारिश हो रही है, इधर तो रोज होती है, हम लोग परेशान हो गए। अच्छा बहनी, बारिश का बहनी मौसम है, परेशान हुए के एमा कौनो जरूरत ही नहीं। अब बारिश का काम है बहनी, धान वान के खेत लागे रहे तो जरूरतो है खेतन में यहाँ। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहनी आपका। अगला कमेंट है भानु शर्मा भैया का, लिखिन है कि वाओ, मजा आ गया वीडियो देखकर, ऐसे ही बनाया करिए वीडियो, फुल सपोर्ट। बहराइच से भानु। बहुत बहुत दिल से धन्यवाद भानु शर्मा भैया, बहुत बहुत दिल से धन्यवाद, बहुत प्यारा कमेंट है। अगला कमेंट फिर से अपर्णा बहनी वाजपेयी के, लिखिन है कि चटकीला के कबहूँ पति तो दिखा दो। जरूर दिखावा जाई बहनी, जरूर पति दिखावा जाई। बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट फिर से अपर्णा बहनी वाजपेयी का है, लिखिन है कि हैजा गड़ऊ का क्या मतलब होता है? हम मम्मी खूब हंसे जिसका कमेंट पढ़ा था। हाँ बहनी, एक जनी जौन है कमेंट लिखिन है ना कि हैजा गड़ऊ बहुत अच्छा लगा, तो बहनी हैजा गड़ऊ हमरे यहाँ कहि दीन जात है, पतिन का कहि दीन जात, लड़िकन का कहि दीन जात है, हाँ, प्यारो में कहि दीन जात, गुस्सा में कहि दीन जात है बहनी। मम्मी जी से बताई दियो। बहुत बहुत दिल से धन्यवाद मम्मी जी आपका, अपर्णा बहनी आपका भी। अगला कमेंट वकील भैया के नाम से है, तो लिखिन है कि हमारा भी फुल सपोर्ट है जीजी, ऐसे ही वीडियो बनाती रहिए, हम ऐसे ही आपको सपोर्ट करते रहेंगे। सानिया खान है, ऑल the best. बहुत बहुत दिल से धन्यवाद बहनी सानिया खान बहनी, बहुत प्यारा कमेंट है आपका, बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है इशिका शर्मा बहनी का, लिखिन है कि दीदी नाइस वीडियो, बट मैं सोच रही थी आपके घर के पास आयोडेक्स की शॉप खोल लूं, दो चार मकान मैं भी ले लूंगी। एकदम सही कहो बहनी, आयोडेक्स की दुकान जो को खोल ली हमें आर पास घर के, तो बहुत चले बहनी। रोजे तो हमरे घर मा आयोडेक्स के जरूरत ही पड़त है। अब का है, सासू अम्मा मरती हैं, तुरंत आयोडेक्स लगावे के पड़त, तो चलबे तो खूब करी दुकान बहनी, खोल लिया, एड्रेसवा भेज दिया भाई, आ खुलवा दिया, यहाँ दुकान खूब चली बहनी। वैसे बहुत फनी कमेंट रहा, बहुत बहुत दिल से धन्यवाद इशिका शर्मा बहनी। अगला कमेंट है मनीषा गुप्ता बहनी का, लिखिन है कि बेसब्री से इंतजार रहता है आपके वीडियो का, लेकिन जब आपका वीडियो नहीं आता तो बहुत बेकार लगता है। डेली शाम का इंतजार करती हूँ कि कब आएगी आपकी वीडियो। बहनी, माफी चाहित, कबो कबो वीडियो नहीं आ पावत है, आए, बाकी कोशिश तो रोजे करा जात है, मनीषा गुप्ता बहनी। बाकी इतना बढ़िया प्यारा कमेंट रहा, बहुत बहुत दिल से धन्यवाद है कि हमें वीडियो का आप लोगन का इंतजार रहत है। बहुत बहुत दिल से धन्यवाद, बहुत अच्छा कमेंट करे रहे आप। अगला कमेंट फिर से वकील भैया के नाम से आईडी है, तो लिखिन है कि उमेरिया नहीं जीजी, अमायरा नाम है, हम दोनों साथ देखते हैं, सानिया और अमायरा। हाँ बहनी, काल गलती से मिस्टेक होइ गया है नाम में, यहाँ आज लइ लीना बढ़िया बढ़िया नाम, फिर बतायो आज सही नाम लीना कि नहीं लीना। सानिया बहनी और अमायरा बहनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद दोनों बहनिन का, यहाँ साथ में वीडियो देखा तो अच्छा लागत, साथ में जको देखे के मतलब देखत है तो ज्यादा मजा आवत है, कुछ फैमिली साथे देखो तो। अगला कमेंट रामविलास भैया का, लिखिन है, जीजी बहुत अच्छा वीडियो बनाती हैं आप, हम उन्नाव से हैं। बहुत बहुत दिल से धन्यवाद रामविलास भैया आपका। अगला कमेंट है कन्हा भैया का, लिखिन है कि मस्त वीडियो बनाती हैं मेरी दीदी, आपकी वीडियो का रोज इंतजार करती हैं, फुल सपोर्ट। मेरा नाम कान्हा है, कान्हा है, कान्हा तो नहीं लिखा है, इमा कन्हा लिखा है, हार्ट वाली इमोजी दीन है। बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया आपका। और दीदी का भी आपकी बहुत बहुत दिल से धन्यवाद। बहुत अच्छी बात कहे हो कि आप अपनी दीदी का भी दिखावत हो, बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट मोहित ब्लॉग के नाम से जो भैया हैं उनका है फिर से कि लिखिन है कि प्लीज एक बार मेरी मम्मी का भी नाम ले लो, हम पानीपत में रहते हैं और मेरी मम्मी का नाम सबिता है, प्लीज प्लीज। सबिता मम्मी जी, आपका नाम ले लिया है भैया, आप टेंशन ना लियो, नाम ले लीन गवा है। बहुत बहुत दिल से धन्यवाद मम्मी जी आपका, बहुत बहुत दिल से धन्यवाद कि हमें वीडियो आपका पसंद आती है, बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है कीर्ति श्रीवास्तव बहनी का, लिखिन है आज का एपिसोड बहुत ही अच्छा लगा, वेरी नाइस। सावन में हरी चूड़ियाँ पहनना मोटका दीदी। ठीक है बहनी, हरी हरी चूड़ी खरीदे का काल ही प्लान रहा, बवाले होइ गया, आप लोग देखबे भए रहे। और कीर्ति श्रीवास्तव बहनी, आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है अपर्णा बहनी वाजपेयी का, लिखिन है कि मम्मी कह रही हैं इतने जोरदार नोच जाते हैं तभी तो वीडियो नहीं बनाती, जब ज़्यादा चोट लग जाती होगी और कह देती हैं कि टेक्निकल इशू के कारण वीडियो नहीं बना पाए। अपर्णा बहनी वाजपेयी, आपके कमेंट से तो हंसी आवे लागत है। बहुत बहुत दिल से धन्यवाद। आप जो भी समझो मम्मी जी, आप भी जो भी समझो, सब ठीक है। अगला कमेंट फिर से अपर्णा बहनी वाजपेयी के, लिखिन है कि मम्मी कह रही हैं मेरी मशीन 71 साल से चल रही ठीक ठाक, ऊपर चल रही है, 71 साल से ऊपर चल रही है, और बुढ़ा कह रही हैं 8-9 साल में ही खराब हो गई। हाँ बहनी, सही कहो कि वो मशीनवा पता नहीं कैसे का खराब होइ जात है, तो काल बवाल होइ गया है, आप लोग देखबे भए रहे। बहुत बहुत दिल से धन्यवाद मम्मी जी का, इतनी बढ़िया बढ़िया प्यारे प्यारे मम्मी जी कमेंट करवाती हैं, बहुत बहुत अच्छा लागत है। अगला कमेंट है मोहित ब्लॉग के नाम से, भैया लिखिन है प्लीज एक बार मेरी मम्मी का भी नाम ले लो। बहुत बहुत दिल से धन्यवाद। सबिता मम्मी जी आपका नाम ले चुके हैं, मोहित भैया आपका मम्मी का नाम ले चुके हैं, बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है फिर से अपर्णा बहनी वाजपेयी का, लिखिन है मार खा गई दोनों जने। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहनी आपका। अगला कमेंट है अपर्णा बहनी वाजपेयी के, लिखिन है चुड़ैल के ऊपर वीडियो बनाओ। बहुत दिन से कह रही हैं अपर्णा बहनी चुड़ैल वाली, चलो कोशिश करा जाई बहनी चुड़ैल वाली वीडियो बनावे का। बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है अलीजा खान बहनी का, लिखिन है जीजी कितने आयोडेक्स खत्म हो गए? आपके घर में रोज मार पड़ती है, रोज आयोडेक्स लगता है। सही कहे बहनी, तू पंचे ना बहुत मतलब मजे ले आत हो, बहुत प्यारे प्यारे कमेंट करत तो हंसी भी आ जात है। बहुत बहुत दिल से धन्यवाद। आयोडेक्स के जरूरत बहुत परत हमरे घर में। अगला कमेंट फिर से अपर्णा बहनी वाजपेयी के, लिखिन है कि मम्मी कह रही हैं चुरिया कोई ना पहन पाए, मार अलग से खा गई। सही कहे मम्मी जी, मार अलग से खाए गए हम सब जने। बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट फिर से अपर्णा बहनी वाजपेयी के, लिखिन है कि सही कहा, दोनों बहुरिया ने मांग के लाना अच्छा नहीं लगता। सही कहे बहनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद। तो यही के साथ जौन काल वाली वीडियो में भैया बहनी होरी प्यारे प्यारे कमेंट करिन है, बहुत अच्छे अच्छे कमेंट करिन है, सबका बहुत बहुत दिल से धन्यवाद। और जौन नहीं भी कमेंट कर पाओ तो उनका भी बहुत बहुत दिल से धन्यवाद। मजबूरी रहत है, बहुत लोगन कहीं काम करा करत, वीडियो देखा करत, नहीं टाइम मिलत है, उनका भी बहुत बहुत दिल से धन्यवाद। तो आज वाली वीडियो आप लोगन का सबका भैया बहनी उनका कैसे लगी, जरूर कमेंट करके बतावा जा। प्यारे प्यारे इतना कमेंट कर दियो, लाइक कर दियो, चैनल का सब्सक्राइब कर दियो। दिव्या आरवीएल नाम हमारे चैनल का, ठीक भैया बहनी? अपने अपने रिलेशन में सबको शेयर कर देन करो। तो यही के साथ बहनी होरी वीडियो समाप्त हुई, दिया जाओ इजाजत, तब तक के लिए राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय।